खाए जात है। कौने कनी का जे कुल थवन टकटनिया ने लेके कुल जोतत हन खेतवा, और हमसे खेतवा जोताता ना, और टकटरिया में पीरी बजात हन का, ई पू, पू, पू। ई भोतनी का खेतवा ना जोतत है, तो टकटरिया तेल खतम हुई का एमा भोतनी वाला? अरे हंडिलिया ना आते ना, पुल, पुर, पुर, पुर। का होता रे? बाबू, ट्रैक्टर ते ना आवत है ना? हाँ? ट्रैक्टर ते ना आवत है, खेत घोड़ा जोता। होश हो गिला भाई, खेला था तू ट्रैक्टर, हाँ? खेले ना, खेत जोते जाइब ना हम। ऐसे खेत जोताई, हैं? ऐसे खेत जोताई? ट्रैक्टरवा तो बाबू एकरे का। चल, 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 काम हो, चल, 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 उठ, अरे उठ, बाप रे बाप। उठ, चल, बता दे, उठ। रुका बाबू, ट्रैक्टरवा नहीं, नहीं। ट्रैक्टर, फेंक, ट्रैक्टर फेंक, ट्रैक्टर फेंक, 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 चल, चल। पिपिरिया ले ले, पिपिरिया। कुछ नहीं जा। अरे सरवा, तकिया वाला अथवा ना दे दे, खाली एक बोरवा दे दे, चला कौनो बात ना हो। हम बाबू से कह देबे ना कि आटा ना मिलल, हमके बोरा मिलल, हम बोरवे लेके आवत है। गिर गया। बाबू, एमे तन्नी से 2-3 किलो ना, हम सोचे कि उ होगी ना कि कम से कम बोनिया ना जाए, हम फिर से आए ना। No, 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 no. हाँ। धन्य। अब का खाबा बाबा जी के ठुल्लू? हाँ, बाबा जी ठुल्लू थोड़ी न खाबे। हाँ। तना टाइम मेहरारू से कह देबा कि गोल गोल चिपलिया लोटी पोए पोए के हमके देइए, हम फुफुली बनाए खाई। झूठा है, कह दिया कि आटा आने की बतावा। पर तो चावल बनाए के अगोरत तो आटा आई, अब रोटी बनाई। तो ये गए न हुआँ कुरे देन, जौन आटा बचा रहा, वो कुरे के बोरिया लेके आए। बोरिया का चटबा? बाबू। हाँ। अब बोरिया के रहे दा, ई गिन्ना होइ गेल ना, गिर गेल त के धोए ना, अब माटी ना गना होई निकवा। एके रख दा। अब हम चला जाए अपने मेहरारू से कहा कि हमें खाना चाहिए, भूख लगा बहुत। हाँ, चला। मैं तुहा खुद से बाबू। हाँ, चल, चल, आओ, आओ, खा ले, आओ, आओ, खा ले, आओ। बतावा, कुल खाना बनाए भे, तावा धइ के बैठी है कि आटा आवे तब रोटी बनाई, आटा आवे तब रोटी बनाई। ई बबुआ ना, न कहिहैं कि जाई पहिले ले ले, जब एकदम खतम होइ जाए तब आटा आने भेजिहैं, आटा आने जइहैं। अबहीं तक कहूँ पता ही नाहीं चलत बा कि के आटा लियावत बा, कब आटा आवत बाटे। तावा धइ के हम कैसे कब तक बैठी रही? अब त एतनी रिस लागत बा, एतनी रिस लागत बा ना कि का करी, अब आवे ने त मुरेर के नाई दे, ये नहीं बर जाए चूल्ही में। जवन गहन 9 दिन से आटा आने ने लेके आवत नाहीं है ना अबहीं तक, तावा लाल होत बाटे, खाना जुड़ात बाटे और हमरा भूख लगी बाटे, का करबे करी, बहुत रिस लागत। आवा, आवा, अब तोहरा से हम बतियाइब हो राजा बेलने से, बड़ी परेशान हम भइनी हो दुख झेलने से। आज आ जाते न त इन्हें गुस्सा इतनी लागत बाटे, हमरे इतना एक त गरमत बाटे, यही बेलना, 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 बेलना ना उन्हें अघवाई देई। आवे पहिले उन त पता ना कहाँ तना बाबू, कौना रह के बाटे। बाबू, तना। ए पतोह, एते थाना दे देता है। का बाबू? मैं आए पहले हमको खाना लिया, हमने बहुत भूख लगा। ए बाबू, हाँ। अटवा कहाँ बा? अटवा? तावा धक बैठी है। अटवा ना? हाँ। गोबरी देना है, गोबरी। गोबरी? हाँ, आटा का गोबरी देना है। वही जमीनिया गंदा रहल ना, वही गए ना गोबरिया। हाँ, मना ना, वही तो गिना देंगे, तो वरना गिन निकालना तो हम कहे कि तन्नी से बता दो, हम लेके जाए तो बाबू मरी हैं, और तो मरी, हमको गिना दे पूरा खेतवा में, ऐसे छेद के, ऐसे बोआ के लीप के ना, हम तना आया, ए बोनवा लिया ली बाबू के देले आता। लीप के आई है? हाँ, वही खेतवा में लीपे है हम। का बाबू, तू का पैदा कर दे है? जवन बचर हो, वो लीप के आया, वो लीप के आया। का ठुसबा? का ठुसबा? अरे बाबा, गाना गाना चुनिया एक ढीला हो गया, देखा? अब हाँ, ऐसे मारम ना, ऐसे मारम, नक नक हो जाए। जवन नक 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 करत है। एक तो बकलोल, दूसरे नक नक, हाँ। चुप, मुँह फुकौने। ए पतोह, बकलोल जिन का हमरे बेटवा के। और का कही, बहुत बढ़िया बाटन का। नवा में लकड़ियाँ लगा दे तू ना ऐसे। ऐसे ऐसे, ऐसे मारा बाबा, हाँ। मार के ना मुँह टूट जाए। बनई लेवा करा, बनई लेवा करा। No, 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 no. बनई लेवा करा। बनई लेवा करा भैया, खाए खा खाली भैंसा से मोटान जाता। ए पतोह, जवन हौ, ओके निकाल दे, खाई। का बा, दाल भात बा, तरकारी बा, और का बा? हमें वहाँ देबो, हम ऐसे ऐसे नामुन नामुन खाइम ना। घूर दे भैया, हर जाई ही से। मार, मार, मार। जाना? जवन आई है खाए। ए बाबू, एक एक अढ़ैया खाए, बुद्धि एक पैसा के ना। ठीक है ना, नंगन दाओ। रोज हमसे झगड़ा करेला, लड़कियों को दूध ना, तबो मार कराला। ज्यादा बोलबे, ज्यादा बोलबे, बाबू, हमार ज्यादा बोलबे, तू तो शादी करावा। ज्यादा बोलबे। अरे माई रे। हाँ, पतोहू मारा जी, हमार तू तो शादी करावा बाबू। हे बाबू, ई माने ना हम बहुत हम उबिया जात है अब। जाना तो से सही से। तू जला दे। काहे पतोहू का उबिया जात? तोहार बेटवा एक तो पागल ठेठ बड़ बकलोल बाटे, हमके जाए दे। हाँ। तोहे राखे को तो राखा नहीं, अब हम चले। का राखी? का राखी? हाँ। अरे तू जिम्मेदारी ले। हाँ। हाँ। मतलब तू हमरे संग रहबू? तोहर हमें संग जब बाप तो बाप, बाबू। बाप जवन है कि उहे कहा ना आवे, चार जाऊ आगे बेटवा। कुल के कुल बकलोले। अरे बाप तोहरे से घर रहे लायक बटवा नहीं है। अरे बाबू। आपन हला पोवा खा। बाबू, तावा लेल, चौका बेलना ला पकड़ा। ए बाबू, पकड़ा। चौका तू जिन जा। बाबू, तो और का जरा बिगड़े साथे हम? तो कितना नीक लागत हो। अरे बाप रे बाप। अरे बाप रे, अरे भाई। अरे भाई। पगलाई सरऊ के बहुत हो गेला। जात पतोहू, जात गलती हमार रहा। समझत हूँ गलती हमरे हो। जानत हू काहे के? हमार लड़किवा पागल सहियो रहा, समझत हू? लेकिन हम कहे कि देश, गाँव देश के नाते शादी बियाह कराए दे झूठ झाट बोल के। लेकिन अब पतोहू हमार जिंदगी नाश कइ दे। हाँ? ना जिन पतोहू। हाँ। एक बेटवा हमार और बा। हाँ। हाँ, उ विदेश में पढ़त लिखत बा, एके सारे गाड़ी पे लात मार के ना, एके खाली गोबर उठवाओ। तो ए बाबू, हमार तब बियाह उनसे कराई देबा? हाँ, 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 पतोहू। तू कुल काम धंधा करा पतोहू। ई सार पगला से तोहार बियाह होइ गइल, हम बहुत तकलीफ बा। तब कहो बाबू, तब उन्हें तो हम देखे ना ही कहीं आई हैं। आई हैं विदेश से, बस उनकर पूरा पढ़ाई होए वाला बा। अच्छा, हाँ। तो हम कतौ जाब बाबू तब ना? हाँ, हाँ, तू कतौ जिन जा, कतौ काम करा। चलो ठीक है। पतोहू जौन खाना बनाओ, ओके निकाल के लियो, खा ले, ज्यादा रोटी बिहान बनी। चलो ठीक है, दाल भात लेके आवत है। हाँ, ठीक है, ठीक है। बाबू, बाबू, अरे बाबू, का रे? बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू, आए देखे ना बजवा में ना, हाँ। अरे भू, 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 भू बोले। हाँ, तो ते ये बजावा, मैं चला, बजावा। तू बजावा। ते बजावा मैं। हाँ, तू अरे बजा, बजावा। बजा। ये भगवान, बेटवा इतना बकलोल, बापो बकलोल, बेटवा बकलोल, का जानी कैसे एक शरीफ निकलिए।